राम दे, हमरे समझ में ई नहीं आवत, हमार दादा हमार सदिया आदमी से करे रही कि चूल्ही चौका से? बारहो मास ये करे के पड़ल है, और केहू नहीं बिलगाले कि हाँ, ला तनी बड़ हाथ बटाई दी। बारहो मास हमें खाना बनाई, सबके बनाए बनाए खियाई। कानी कौने जनम का पाप दुख लाग है, डाइन साथ मिली है। अपने बिटिया के बोलावे के होई तो महीना भर में 15 दिन कत्ती बोलाई ली, और दूसरे के बिटिया के भेजे के होई तो कही कि हमरे छुट्टी नाई बाय, और दुनिया भर कान कौन के काम रहा है। अब घतियो के महीना खत्म होई है, तो त्योहारो खत्म होई है, अब इहो नहीं खाती कि जाई छोड़ दी तनी 4-5 दिन के घूम आवे। और वही कौन गलती हमार मर्दे कुलायक है, नहीं तो कोनो बतिया हमार सुनत नहीं भला। अब तो अपने बहिनी के आने जाए हुई, पट्ट दे चला जाई, पट्ट दे लेके चला आई, और कहियो ही नहीं सोचे कि हाँ, हमरे मेहरारू के बुझाए के मन खाते अपने नैहरे, और लाई चली तनी ओका छोड़ी आई, और जाए तनी घूम ले 2-4 दिन। या मोटका, मोटका हो। आई गए अपने माता जी के गुलाम। अब देखा तो भैया बहनी लोग, इतने प्रेम से बोली कि जैसे लागल कितना हमें मोहाल है, लेकिन कौनो काम कह दे जो सुन ले मर्द, कुल अपने माता जी के कमवा सुनल है। अरे ई का मोटका, तू तो अबहिन तक खनवे बनावत हो। अब माई तो हमसे कहत ही जाती है खनवा बनाए भय होई। तू है और तोहरे माई खाली कतन्नी डोलावे के रहल है, तो कतन्नी डोलावे में कितना टाइम लागल है, तो होई गए हुई। और जेका अकेले करे के रहल है, जे कुल करे ले बनावल धरल है, ते जाने ना कि कितना टाइम लागल है। और जेका मुँहे डोलावे के तेका का टाइम लागी? जाओ मोटका, तू सुबेरे सुबेरे कान का मुँह फुलाए के बैठी ही। ऐसा नहीं करे के चाही। अब दिन का शुरू होते तू बुरा से कर, तू झगड़ा का लड़ाई कई के, तो बताओ तोर पूरा दिन कैसन जाई? तुहैं दीना का पड़ा है, हमारा तो पूरा जिंदगी बेकार हो गई तुझसे शादी कई के। अच्छा, ई झगड़ा लड़ाई छोड़ो, तनी ई सुनो, माई बहरोस कुछ कहिस है, तो सुनियो है? हम का करे सुनब, कह दो और 4 बीघा के लामी चल जाते वहाँ से बोले तो हमरे और सुनाई दी, भीतरा आओ तो उनके गोड़वा दुखाए लागल है। हमें पता रहा तोका नहीं सुनाई दिए हुई। हाँ, हाँ, वैसे भी हमें काहे कुछ सुनाई दी, सुनाई तो तोहरे घरा वालन के दियल है। कुछ नहीं कहिले तब बोल जइहे चुंगली लगिहे, यहाँ से बात के पति ऐसन कहाली, वैसन कहाली। और जहिया कह देते हैं तो कान को कहिए। राम दे मेहरारून के चिकचिक झिकचिक से भगवान, केहू घर ना बचा हुए कि जहाँ ई कांड ना होत हुए। हमेशा कुछ ना कुछ लाग रही है, हमेशा। हाँ तो का करे यहाँ लगावे, अब खाना हो तो बुलाई लियो, आओ खाई लियो, और हमें मुड़ो चुरो ना। मुड़ो चुरे ना आहन, आहन ई बतावे छोटकी आवत ही बाय, और तनी कुछ मीठो बनाई लियो, खनवा खा बनाओ को दिया। और कुछ, और कुछ बाय बताई दियो, छप्पन भोग बनाई ली कि बारहो व्यंजन बनाई ली। मने जैसे हम तो इंसान होबे नहीं करी, नौकर हुई। सुबह 4 बजे उठ के लगी हैं, और यहाँ खाना पानी बना हुआ तनी भर सांस मिलल है, और चली अब कुछ उ मीठा बनाई, का बनाई, का लाई धरे हो? अरे तो बताई दो ना, हम सामानवा जाके लाई आई थे, बताई दो का बनाईबू। का रे बनवरिया, हम तोका भेजन है कि जा अपने मेहरारू से कह दे कुछ मीठा में बनाई लिए। अब तू यहीं खड़ा है तब से, और जाए कुछ नमकीन उमकीन ले आओ, कुछ बहरोस कुछ ले आओ, फल फूल। हमार बिटिया आई मने काव खाई? देखा तो भैया बहनी लोग, देखा तो दुई अखिया ही, यार के बिटिया बिटिया और दूसरे के बिटिया नौकर हुए। हे, हे अम्मा, हे सुनो तो, तनी वजह से कुल चीजिया मंगाओ थी बहरवा से, वैसे मिठो मंगाई लियो, आ हम नाई कुछ बनाए, और नाई तो हम ये बिस्कुट का पानी दे दिए, और फिर हमें कुछ ना कहियो, माने हमहू इंसान हुई, हमरो थका हारा लागल है, आ हम चलिए मीठा बनाई, एक तो खाने बनाओ 4 घंटा लग जाला है परिवार भरे के। देखा दे बनवरिया, ये हमरे समाने के चबा चबा जबान चलावत ही। देख ले, अपने मेहरारू के ना हद में रखा कर, और ये कहू बहुत ज्यादा एकर मन बढ़त बाटे। मोटकी, तुका कितना बार समझाइले कि हमरे अम्मा से ऐसन बात ना करा कर। तू रुको, तुम्हें तो अब्बे हम बताई थे। का बताई भैया बहनी लोग, ऐसन बीच में पड़ी गई झमेला में कि हम न यहरे खाएन न वहरे खाएन, आगे कुआं है पीछे खाई है। अगर जो मेहरारू के वारी करब तो ऊ चार बात दी, अब माई को करब तो माई तो चार चप्पल और दे दी। बताओ भैया बहनी लोग, हम का करी ऐसन संकट में? ये माई जानत है, कुल गलती अकेले मोटकी के नाई बा, गलती अब में कुछ तोहरो बा। दादा रे दादा, अरे मोरी मैया, हम पाल पोस के इतना बड़ा किहन, अरे दूसरे के बिटिया 4 दिन के आए नाई, वो करते तरफदारी करे लागे। मने तू एक कत्ती तोर माई बेकार होई गई। अरे माई, हमार पूरा बतिया तो सुन ले। मोटकियो कहबो गलत नाई है, बेचारी 6 महीना से ऊपर होई गए हुई और अपने नैहरे नाई गए। अब भेज दे तनी घूम टहरी आवे, कचाई गए हुई यहाँ रहत रहत। तनी ज्यादा ना मेहरी के गुलाम ना बनो। और ई बताई दियो, जब उनके शादी ब्याह होई गए तो उनके घर दुआर ये हुए ना, ये रोज रोज नैहरे जाके पहुँची रही हैं। तो अम्मा हो, ये बतिया अपने बिटियो को समझाई दियो, हर महीने में आए रहा ली, तो उनके नाई शादी वादी होई गए बा, उनके घर भूषण नाई हुई है, उन्हों तो रोज रोज जाके पहुँचा ली। त का तू हमरे बिटियो के पटीदारी करबू? पटीदारी नाई करी त बताई थे कि हमहू जाए का है नैहरे, और जब तक ना जाए दियो तब फिर जाने रहियो, ये काम हम नाई करब। दादा रे दादा, बनवरिया रे, देखी तो हम धमकी दियत बाय। हे भगवान, कौने बीचे में हमें फंसाई दियो। हम कुछ भी कहिला अम्मा, तू धमकिया लागत है। मने ई बताई दियो, हमार छोटका भैया इतना साल बाद घरे आवत है और कहे है कि दीदी आई जो तनी हम तुसे मिल लिया, तोहरे सदिया के बाद तुसे मिले नाई है, और तनी बार चल जा तो कौन बगत हो जाई? और वैसे भी हमारे भैया के एनिवर्सरी है, और तो हमें जाए न देबू? अरे तो तोहरे भैया के सालगिरहवा अगले महीनों में बा, तो यही लागे का करे जाबू? मने आज 29 तारीख होई गए बा, 2 दिन बाद नया महीना लग जाई, तो का हम इतना पहिले ना जाई? अरे दादा, बस करो दादा, बस करो दादा, कंकाली डेरा बना के धई दियो घर के। हे माई, हे, ते हमार बात सुन तो पहिले। देख माई, और देख, 4-6 रोज के बात बा, जाए देखा, और जैसे करे भैया के सालगिरहवा खत्म हुई, हम एका लिया लाई। और जब तो अभिन रोकबे ना, तो अभिन देख छोटकी आवती बा, रोज ही तांडव करी, तो ना तू सुख से रह पाइबू, ना छोटकी सुख से रह पाई। अब का चाहती हूँ कि वो आवे तुरंत चली जाए अपने नैहर ससुरारी, फिर से चली जाए? उ कुल तो ठीक है, लेकिन उ छोटकी के बनाई खियाई के, वो बेचारी 4 दिन खातिर नैहरे आवत बा तो चल चूल्हा फूकी। अरे माई, ते काहे टेंशन लेत है? दोनों जनी मिलजुल के बनाई चुलाई लियो, आ हमहू सब्जी उब्जी कटाई दे, कुछ काम करवाई दे। और ई रोज रोज यहीं रही झगड़ा करी तो तुम्हें नीक लागी, बताओ भला? ठीक है, ठीक है, समझा ले अपने मेहरी के। और इतना हमसे जबान लड़ाई है ना, तो घर में रहे नहीं दियो। हमें बहुत खुशी रहे कि तू हमें खातिर अपने अम्मा से लड़े। अच्छा, ई कुल ठीक है, और तू पैकिंग वैकिंग कर लियो, चलो बिहान तुम्हें छोड़ आई तोरे नैहरे, अब इसे छोटकी के लिए आया लाई। अब ठीक है ना, अब खुश है ना तू? का हम अपने नैहर छुच्छे हाथे जाब? हमें 5000 रुपया चाही, और तू चार ठो निक निक साड़ी ले आओ, और मिठाई उठाई कुल लाए ला धई दियो आजे। और नहीं तो रहे दियो, अब बिहान से रस्तों में ले लियल जाए, नहीं तो तोहरा अम्मा देखिए ना, तो वो खत्ती कर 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 करिए। दादा रे, ई हमार मेहररुआ हमें कंगाल कई दी मारी के।